हमार खेत आए, हम अपने खेते माटी ना निकाले देने, कम हो जाए। वह के खेतवा से निकाले, वह के। अरे राम राम। कम मटियो नाहीं उठे। ए बुढ़ापी में काव करी यार। दुई फरवा चलाव मुश्किल होइ जात है। अरे, एक तो घाम यार, यार सूरज भगवान तू अंदर नहीं पहुँचते हो, ये बुढ़ापे के ऊपर तरस नहीं कर सकते हो। अरे राम राम, तू हूँ यार, तोहरो मेहरारू के धारा बाटे, तू अंदर जाओ आराम करो, हमहू का अपन काम करे दियो। अन्ना करब तो का खाबे, एक घाम में हमें जाए डारत हो। थोड़ा तो कैली, एक तो ऐसे नहीं कह पाइत बा, एक बार हम माटी नहीं निकरत, करिया ऐसे है ना, वो करिया हो जाबे। अरे राम राम। आहा। मेढ़ा ठीक करी, जौने बढ़िया धान हुए। काहे हो, काहे हमरे खेतवा में मटिया खोदत हो? काहे नहीं खोदी? हमें खेते माटी कम बा, तो हमरे खेतवा में नहीं मटिया कम बा? तोरन में खोदब। हाँ, हमें खेते माटी कम बा। हमरे खेते में मटिया खोदत, सीना जोरी दिखावत हो। नाटक करबो? नाटक करबो? अरे, अबे रुको, मैं भैया बोला जाओ, जाओ, हम ड्राइव नहीं। बोला के लाई थे। जब लागल कि आओ, माटी खोदब यही में, चाहे जौन हो जाए। हाँ जानू, I love you. कहिया अउबो मिले? का अम्मा डांटा थे ना? भैया, भैया, अपने खेतवा में एक ठे बुढ़वा माटी खोदत बा। कौन आए रे? एक ठे बुढ़वा आए, मारिस हमका। कोई मारिस है? हाँ। वो का तनी औकात हो गई? मारिस बुढ़वना। चल, चल, बताओ, बताओ, चल। अच्छा जानू, बाद में फोन करियो। आवाज तो नहीं देख लिए भाई, भाई थप्पड़ मारन कम आए इनकी। यही बुढ़ौना मारिस, यही बुढ़ौना। का दादा, तोहार दिमाग उमाग खराब है का? हमार दिमाग खराब बा? हाँ। हम तो माटी खोदित बा। तो अपने खेतवा में नहीं खोद पाऊ, तो तेरे बप्पा के खेतवा आई। हमें बप्पा के ना आए। हाँ, तो कैसे खोदे हो? आए तोरे बप्पा के, लेकिन तू काहे बोलत हो? काहे ना बोले, उनके बेटवा होई, एकलौती औलाद होई। एकलौती हो चाहे दुई लौती हो, जाने हो? अपने नहीं खोद पाऊ तो? अपने, हमें माटी कम बा, कैसे खोदी अपने में? हमारे में खोदे। सगरो हमारे माँ के माटी तो अपने में कैलियो है। तो खोदो ना, आपकी ठीक ना खाए, सब माटी जब रही तो नहीं, तब आओ खोद खाद के अपने में सगरो कैलियो तो। खोदब। दादा, खोदो ना। खोदो ना। खोदो ना। हम खोदबे, ऐसे रखबे। कर मेरे को, मेरे को जानता नहीं है। ऐसे रखबे। ऐसे, ऐसे रखबे। ऐसे। मार, मार दे दोनों, मार, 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 खोपड़ी, खोपड़ी फोड़, खोपड़ी फोड़। मारी खोपड़ी, खा डाल। दादा ना का? दादा मर गया। ओ दादा। दादा मर गया का यार? अरे दादा। ए दादा। दादा। ए दादा, फंसायो ना दादा हमें। फंसायो ना दादा। ए दादा। ए दादा, का भइन दादा? ए बे। दादा। लागत फंस जावा जे। अगर ऊपर बेटौना आएगा तो मार डारे अपने सबका। दादा, दादा। जल्दी आओ, ए दादा। दादा। ए दादा। दादा, पानी लाओ। ए, ए, पानी लाओ। दादा। पानी लाओ। दादा, उठाओ दादा। क्या है दादा? चलो उठा। कहूँ लुकवाया ही नहीं तो कौनो आए पकड़ लीजिए, पर ये सब फंसाई दे दादा ना। चलो। चलो, नहीं चलिए यही लगिया। बुढ़ौना कहाँ ले जाते? अरे बुढ़ौना कहाँ फेंक देते हो? अरे यार, क्या हाथ यार, हाथ अटैक हो गया भाई का, डॉक्टर खिया रखे हैं यार। हाथ अटैक हो गया, मार डालू। अरे यार, पैसा ले लियो, बताओ ना यार। बताओ, पैसा ले लियो यार। 50 रुपया दिया अब। लो, 50 रुपया ले लो, लेकिन कोई नाम ना लियो। 50 रुपया ना मांगो। हाँ। 1 रुपया। यार, 1 रुपया मांगी, बहुत बढ़िया भाई। सही, 1 रुपया चाहिए, लेकिन कोई बताओ तो ना। लियो यार, लेकिन कोई बताओ ना यार। चलो यार, तो कवाई वाली करवा दो यार। करवा के ले, भाग चलो यार, भाग चलो यार। हाँ यार, हे, यार दादा, तू कहे नहीं यार, मैं ना ले चलो, नहीं तू मर गए। हमें का पता रहा यार, दादा नहीं ऐसे बात। चलो यार, भागो नहीं, फट भाग चलो यार। भागो यार। भाग दादा मरो यार।